ना पंचो, मेहरारू लड़ा लगा ना तो यहाँ से निकल ला। आप कौनो झगड़ा लगा के तुम, तो हम ये कुल करी, एन कुछ ना करी, हम माई बन के घर में बस बैठल रही है। नानी हमार जब देखा तब मोबाइल से बतियावल करिए, बतियावल करिए खाली भतारे से। हम ही करे बदे हा का, हम ही हक हिस्सा लेब, ये ना लेइहैं। लेवे बदे तो पहिले मुँह बउलेन कि हाँ हमारा, यहाँ हमार होगा। करतबे में आग लगल, जंगरे में घुन लगल है, जौन करब तौन होई। एना आइलिन खाली लाली लिपस्टिक लगा के भतारे के देखावे, कि एखने के भतार ह, एखा भतार हमार फुकौना, हम कभो देखबा ना करे के भगवती के लूटले, क्या तू का लगौले, उ का न लगौले। वही के भतार बढ़िया बा, फोने से दिन में चपल रहाला। तो कभो खरीद के कंचोदवा दे, और ना कभो हमार लाली लिपस्टिक देखा तू का लगौले हऊ। हाँ, हाँ, नमस्ते। और दीदी ठीक हऊ? हाँ, ठीक है ला। और का हाल चाल है? हाल चाल तो एकदम बढ़िया बाटे। का होत है? आ का होत है, ये हमहू बैठले आइला। हाँ। का करत हऊ? ए तो दीदी, वो बर्तन माजत ही, देखत हू 12 बज गल, बर्तन वर्तन माजत है, अब ना खाना वाना ना खैले है, बासी मुँहे है। अरे बहिनी, केतना तू काम करलू हो। जनबे करल, शुरुए से करतबी है, जांगरे के भरोसे ससुरारी में टिकल ही, तुम्हें पता है। उ त जनता है लग, तोहरे जांगर त बहुत बहात बाटे। और तोहार बड़कऊ का करनी? बड़की ना, छोटकी हमही त बड़ी है बकचोदी। अच्छा हाँ हो, छोटका। छोटकी हाँ, वो कतो खटिया पाटी तोरत ही अपने भतारे के लेके, जानता हो हम कुल करते हई। और एक जौन तोरे छोट बहिन है ना, उतना करही ना देला। सास मर गई बहिनी, कुल हमही के झेले ख जानू। अब का करबू, बड़ी हऊ त झेलबू ना। उ त हइये बाटे। ओके चढ़ला लात मरतू काहे न? उड़ जात है। देखा लखती ते माज हम दंदिया पतियावत ही। छोड़िए। जानू बहिनी। हाँ। सबेरे से 4 बजे भोरे से उठीला, नादी कोयर बनाई, खियाई, सबकर कपड़ा कचारी, ननद, देवरान, देवर, सबकर कचारीला हम। तब त बड़ी नीक करलू हो भाभी, तू त बहुत नीक हऊ हो, पता न कहाँ से कुजाते घरे का आइ गइल बाटे। ऊ ने, जाए देबू, का करबू? अच्छा, ई बता, हम कैसे लगीला तुम्हें? तू त एक नंबर लगालू, वो त देश क माई हउआ। सही में? तब का? और सुना बहिनी, आलू ओलू खन देली ने, आया दुई बोरा उठाए ले जाए, ये मतलब खवैया उतना ना देवरवे खाना ना छोटकिए खा ले, क्यों खाना उतना ना खाला, दू बोरा 50-50 किलो आलू उठा ले जाए। अब हाँ भौजी, जानत हऊ, हमरे पाँच ठे लड़का खवार बाटेन, हमें वैसे घट जात है। हाँ, और सुना है, हमरे दिल्ली गए, हमें अइबू त का लेके अइबू? का लेबू तू, ई बतावा। हमें दू ठे साड़ी, दू ठे साड़ी ले लिया, छोटकी का लेके अइबी? उनके का लेके आई? कन्नी न करतब बाटे, जे पाँच हाथ के जिभिये बाटे उनकर। हम चाहबो न करी। सही बात है। ए बहिनी रे, ए बहिनी। का? दीदी रखा रे, हम थोड़ा काम करे जाती ने। चला ठीक हउआ, जा कहला, तू तो बड़ा काम करेलू। का करी? ठीक है, नमस्ते। खुश रहा। केतना कमवा करलू? का रे? काम हम करी, नाम तोहार हो, हम कैसन काम करत हई? कैसन काम नाम हम ना करेल, तही सरबस थोड़ी न करेली। हई जो बर्तनवा करत ही, ऐसा कह के, ऐसे, ऐसे हमहू धोए के, ऐसे, ऐसे रख सकी। हाँ, केतना धो के रखलू, तोरे जंगल में आग लगल है, हमेशा कहलू कि हम धोइब, हम धोइब, ई करब, हम करीला, हम नाम आपन करलू। का नाम आपन? 12 बजे सूत के 4 बजे उठलू तो कवर कोल्हू करवट कह देलू, उतना तो हम हे, ऐसे बटोरत कुल कह दे, लुग्गा उठौली, कुल काम बटोर के कह देलो, ऐसन कमवा हम तो 1 मिनट, 1 सेकंड में कह देला। अच्छा, 1 मिनट, 1 सेकंड में करलू ना, तब का करलू 3 बजे भोरवा में उठ के? कौन भतारे के यहाँ जालू तब? तोरे भतारे के यहाँ जाइला का रे, ऐसे बतियावत ही। 3 बजे भोरे में उठी, गोरू हवे, चौका तक हम दीदी वहाँ ना जाबे, हमें भूत चापी दे। ई हेमा मालिनी भैलिन इनका भूत धइले, आ हमें ना धरी। हमरे भतारे के यहाँ जाए कहतू ना, हमार भतार तो पूछबो न करी। अरे, उ बुढ़वा के पूछे रे? बुढ़वा तो का, बुढ़वा बदे तो हमेशा न चौक भइल रहलू। ज्यादा जिन बोला, काल का देखले रहलू? का देखले रहलू है बुढ़वा बिना? अरे, पहिले से लाइन मारत रहू, लेकिन उ भावा ना देलन तो, हाँ। अरे, हमारी माई, तू देखले रहलू हमें? हमारे आदमी खुद कहत रहू। कहाँ गइला हो? ए देवरवा। वो दे हवे नहीं, यहाँ आवा, इधर आवा, इधर आवा तू। आज ई नानी बतइहन। का बतइहन? हम खुद देखले रहली। का भौजी, का देखले रहली? ए भौजी, का हाल चाल हो? का चिल्लात हो? बैठा हुए। आई हो मैया। ए देवर, अच्छा ई बतावा, हाँ। तू हमरे आगे लड़का रहला, बियाह कैली, गवन कैली, दोंगा लियौली, आज हमार माई बनली, आज ई काम ना करत है। हम सरबस करी, चार ठे लड़कन के पढ़ौली लिखौली, बियाह गवन कैली, एक ननद हमरे छाती पर परल या, केतनी तोहार कमाई, और लड़त हिन, केतना काम करत ये बताओ भौजी, का? हमार मेहरारू दिन भर देखत है, चूल चौका बर्तन घर दुआर कुल देखत है, हैं? और तू हाँ देखिला हमेशा फोने में बतियावत रहलू, कतो दीदी से, कतो माई से, कतो बहनी से। तुम्हें भगवती ले जा, हम बड़ जेठ भौजाई, हमें गांव समाज देख के चले का, नताई है, रिश्तेदारी है, बियाह शादी है, नेवता हकारी है, अरे तो बड़ हम ही देखी ले ने। बड़ हऊ, तो कम से कम छोटो के इज्जत करे सीखा। का इज्जत करी? एन एक तो बताओ, एन दिन भर काम करत है, और तू कैसे तू बतियावत है? हाँ, काहे ना बतियाई? साल भर भइल तोहर बियाह का, उमर तो ढेर होइ गइल है, हम कइ देली बियाह, हम कही पढ़त है, ना नौकरी चाकरी पे, हमरे मेहरारू, एतना ना जानली भैया कि तू मेहरारू पछगिरी करबा। अरे काहे ना मेहरारू पछगिरी करब? हाँ? पछगिरी तू करते है, का करत है यार? हम तो देखत है दिन भर फोने में लगल रहत हऊ। के देखले से? हमहीं देखले है। अनासे देखला है तू? केसे बतियावत रहली है? के के पकड़ ले रहले? पता नहीं केसे बतियावत। बर्तन हम माजत रहली है, दीदी से कहतिन हम माजत हइला। अच्छा। ई बताओ पहले, तोके आँख मारत रही कि ना मारत रही? सही बताए। आई हो, हमरे सूर हो जा, रतौनिया बीन में हो जा, ए भगवती माई। ई बुढ़ऊ के हम मारत हई। काहे नहीं? हाँ? नहीं, हमसे एक दिन हमसे कहा थी। अत्ते हमसे कहा था, भाग गले के काले रहे। रंजना कहत रहनी। रंजनवा? हाँ, रंजना खनी भाग गई है। तू देखले रहले? अरे, एक्के बार तोसे मिले गए रहली, हमने बोलौले रहला है, जवन काले भौजी आवे और रहरिया में तू रहरिया कुल काटत रहली, और का कर ले रहली, अब रहरिया ने काटे गए रहली। रहरिया अरे, तो काटे गए बोलौले रहली। रहलू तब न हम आल रहे। आई हो मैया, हे देखा हम ई बताओ पहले, ई सच्चू बोलौले रहनी तो हाँ? हाँ हो, सही में बोलाए रहली। तो ई का कइले रहला? कुछ कइले ना रहला? अब पता नहीं, रहर बोझ उठावे के जब बोलाए रहली कि रहर कटवावे के। मर्दने के हमें धमकी देती भतारे के लेके। देखत है, इतनी मनबढ़ू है। ये देखा जाए तो बहुत हरामी हो। हाँ, पहले हरामी से, जब से आइल हो ना, जब से आइल हो तबे से वो हरामी हो। रंजनवा कहले ना, रंजनवा पूछा थी अब्बा, हम पूछा थी रे। करम नाम इनकर होई, हम खाना बनाइब, कहिए हम बनौले, बर्तन हम माजब, कहिए हम मजले, जा, झाड़ू लटकाई कुल उठा के ले जा, धरा, हटावा। हम एको ना माजब, ऐसे ना करो। पोर टूटे करी हैया, पोर पोर टूटे करी हैया, बड़े बकलोले सैया मोर। तही ढेर जाने ली, तही करे ली, करे रणवा, तही करे कंचुआ, हम ना करत, हम बढ़ जात हई। अरे चुप रह रे, नगिनिया कितना चिल्लाली रे। एन्हने के ना पता नहीं का अटकल रहा था, जब देखा सुबेरे सुबेरे काव काव कुल करल करिहे, एकदम दिमाग खराब कइ के रख देवा। आ, के के कहत हो भौजी? अरे के के कहा थे, लउआ जौन हइन, दुई जने। अच्छा, लगा था ना, कौआ एकदम बढ़िया से वो लोगन को बोला था ना, सुबेर होता कर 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 शुरू हो गल, खाना वाना बन गल? खाना तो बन गल हउआ। ए बहनी, सुना, हाँ। पढ़ाई जात हऊ ना, हाँ। तनी बढ़िया से पढ़िया लिखिया, आ कौनो के पटैले होया ना, तो हमें बता दे, हाँ। आ? अरे मतलब भगिया परैया जिन। अच्छा। हाँ, नकिया हमार जिन कटैया जानू। ठीक है, तो आगे पहले ही बताई। हाँ, बता देहा तो हम सेट करा देबे। सही में? हाँ। अच्छा, ठीक बा। नहीं, उन्होंने नियर हाल हो जाई तोहरो। केकरे नियर? अरे उन्होंने नहीं यार, रोज सुबेरे सुबेरे मियाँ भतार में काको काको करबू तब इहा का। सही में? हाँ, तब का? खाना वाना देबू? खाना? खाना रख ले, ले, चला खा ला। करे हे रंजनवा। अरे मोरे। का? का दीदी का दाली कैसन का कहा थी रे? का दीदी? अच्छा, ई बता। हाँ। बतावा। ई बता कि तोर हम कर्जा खैले रहली कि तोरे नैहरे उधार बाड़ी लियौले रहे कि तोर बाप हमें नेवासा लिख देला, कैसे ते कहली है कि अरे, का बोले, दूसरे से बतिया तो करे भतरा काटी, कौने लतमरुआ से बतियावत रहे, का भगौती ले जाए, लंडवा के मरी जाए, ओके हम बतियावत रहली रे। अरे तोहके भगौती ले जाए, जानू, बतियात रहो तबे न कहली है, शौक लागे हमरे कहे के। कहिया हम बतियावत रहली है, के त कहले रहे तोसे? काहे ना? देवरवा से ना बतियात रहलू है? अरे हमारी माई, कहिया बतियावत रहली हमसे सीमा दीदी कहानी एक रंजनवा करे तो उनसे कहले रहली है। कवन रंजन, कवन कहले से हर जइया अरे रंडी? सीमा, सीमा, सीमा देवरानिया, तोर दीदी। अच्छा, ऊ त हइया नहीं एक नंबर के चुगली। ऊ जब देखा तब हमेशा चुगलिया करत रहनी। इधर के बात अगर भगवान जाने ने, अगर तू कहले होबू ने, त हम ऐसा लुगवा खोट के है रंगिया के ऊपरा कई के ऐसे लतियाए के परनवा गच्चा दे काढ़ ही लेब तो है। ऐसे कैसे काढ़ लेबू? का हम न काढ़ लेबा का? वो जाके अपने देवरानी काढ़ा। ई बता, तै कोल्हू करवट करे थी, ऊ कोल्हू करवट करते का? इतना दिन से हम लड़का खिलावत रहली है, हम ना, ये सुबह पटीदारे झगड़ा हम कैली, ने भराए लगल गोजी डंडा हम चलौली, आ तो लोग बियाह गवन कर दे, आ तो लोग माई बन गइलू। माई न बनब, पहले पहले तू आए के माई बन गइलू, पिछवा हमनो माइये बनब ना। ए भौजी, तो लोगन का ई जो कर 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 है ना, अरे तू चुप रहा, तू मत बोला बीचा, पहले तू बिटिया बिटार हो तो सही से रहा। चल पूछा। काहे ना बोली हो? चल पूछा, देवरवा के ले कहिया रहली, चल पूछा वसील। चला, अब्बे पूछावे चला। उ रंडीवा कैसे कह देले हाँ, से? चल, छिनारी चला। पूछा, देख तोर हम का करी ला। हाँ, भोसड़ी काज ना बतइबो करब। अपने में कर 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 करके हमके खानावो के ना पूछनी जा, जैसे लागत बाकी एकदम कौआ जा हमर करियन जा, का है बाबू, एमे झोटा हमरो कबार के हमहू के ना छोड़ियन जा। हमहू हे देखा। का? बर्तनवा जब मने कइले रहे माजे के, हाँ। एके धोए ना आवे, देखा, तोहई जौन है ना, तू जौन है, बहुत ज्यादा बोलेलू। हम ज्यादा बोली ला, तोहार भौजी ज्यादा ना बोलेली? हमार बोलिया लौकाला, भौजी बोलिया ना लौकाला? देखा, एक बात बताई। हाँ। हम भले भौजी का डांटे है तोहरे सामने, लेकिन हमार भौजाई जौन हो, इतनी बढ़िया है, हमें पढ़ौली लिखौली, हाँ, हमें जौन हो, इतना आज यहाँ तक पहुँचौले हैं, हाँ? तो बताओ, भौजाई हैं, तो तोहई तो ऐसे नरम रहल करा। हम काहे नरम रही? का उनके भतारे क कमाई खा दी? हम तो तोहार कमाई खा दी, तो काहे अरे चुप रहल कर रे तै। ना चुप। बेमतलब को बतियावेली तै। भौजाई के चक्कर पड़ के ऐसे में बोला लगला। भौजाई हम चक्कर हऊ? और का, हम लगता भौजाई हमार मतारी समान है, तो है, तोरे तनिको बुद्धि हौ? हाँ, नहीं, तोरे बुद्धि, उनके बुद्धिया से चले, तोरे भौजाई ना, जब भौजाई रखे हो, तो तू है का करे लिया आई? का जानी रखे हो, तब न लड़त है भौजाई के पार भर इतना। भौजाई हमें पढ़ाए लिखाए हैं, तो है ना मालूम होई। जब सुख हम देले था, भौजी देनी का हो सुख? आला भौजी के पल्ला सुख देली। बतियावत है। कौन सुख देती हो? का ना देती ला तोके? आल बा, जाए दे, आए दे। अरे तई तोहई कायदे से रहल करा। कायदे से रहब। हाँ? हम ना कायदे से रहब। हम का गुलाम हिला का तोरे घरे के? अरे हम नौकर बन के खियाओ बद बना के। ये देखा तई हम तोहई प्रेम से कहा थई, आराम से रहा, उहो भौजाई है ना। नहीं, हम ना प्रेम से, तोरे भौजी से ना प्रेम से रहब, खाली ना रहबी, जो भाग यहाँ से, भाग। कहाँ जाई? भाग यहाँ से यार। माई बाप शादी किया के लिए भाग के ना आइली, लगल आई ले यहाँ जो ना हमें सिखावे। ए भैया, कैसन जब देखा तब, जब देखा तब कर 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 भौजी से लड़ाई करत हुआ। तोर भौजी इतनी पागल है, हरामजादी ना, केकरे तनिको बुद्धि ना हो। अच्छा, ये बताओ, बड़की भौजी हाँ, का बड़की भौजी? बड़की भौजी इतनी बढ़िया है। बहुत नगद के है, बड़की भौजी बस कर कर कर, कहियो दांत के ना पीसल तो लोगन के बसाए जाए, सुन ली। नहीं तो ना बसाई, इन्हें हम समझा देत है कि तै शांति से रहल कर। हम समझाओ, उन्हों समझावा। हम उन्हों समझा दे, उन्हों समझा दे, लेकिन उन बहुत बढ़िया है, हैं? अब बढ़िया है, नु बढ़िया है, हम खराब है ला। अरे खराब सुना चाहत रहे, सुन ले ले तोरे मुंह से। का झगड़ा करे तू, का झगड़ा करे? का चिल्लात हो, का चिल्लात हो? काहे ना चिल्लाई? चिल्ला, वैसे चिल्ला। चिल्लाबू? हाँ, चिल्ला। अब हम मार के तोह भगाऊ देब। मार के भगा दे तो भौजी के रखाऊ और रखवाऊ देब कि भौजी ना कितना बढ़िया ना, अच्छे भौजी के रखवाए, ई तो बताओ भौजी काहे परेशान हो तू भौजी के देख के? काहे ना परेशान हो? कैसे भौजी तो से दिन भर लसरियाई रहनी हो, लसियाई रहनी। सही कहा तो भौजी, सही कहा। पढ़ौले लिखौले हैं, कुल कइले हैं। उधर गसकते, ते बैठ रंजनवा। बैठ आज। हाँ, आई गई। अब तो कहो ए, कहो, कहिया हम कहले रहली हो, ए पकड़ा लनी है? हाँ, कहले ना कहले रहलू का? तो हो तो पकड़ा ललू है। ओ दिनवा कहले रहलू, ओ दिनवा। देखला। अरे भैया, के के लेके हो? के के लेके पकड़ा लेन, बताओ तो, एके हरामजादी के मार के भगा दे। रामचंद्र के लेके फसल लानी है, गल लानी है, जाना के मिला खातिर। तब तो हम कहिला कि आजकल हमसे दूर दूर काहे रहेला हरामजादी। जब, ए भैया सुना, जब कुल काम ओहरे चला था तो तोहसे का लइहे? सही कहा तू। सही कहा तू। का होश में बोली, का होश में बोली, बतावा। तोके विश्वास हमरे पे ना हुआ? रात दिन हम तोरे साथ रही, तोके ना विश्वास हुआ? विश्वास हो, लेकिन इन कैसे कहिए, झूठ कहिए? हाँ, झूठे कहे नहीं है। अरे तू हमार विश्वास करा, ई बहुत गलत बाटी। ई बहुत बढ़िया बाई। हम गलत ते हमें बता, ते अपने भतारे के साथे देखले, ते ई बता, हमार अच्छा, ई बतावा। बेटवा समान हवन, इहे गांव समाज में रह गल, केहू अपने भौजाई के ऊपर विश्वास करी? सुना पहिले, जितना सास ए है ना, जितना ये सेवा पखे है ना, उतना तू का करबू? तो ही नाम से कहलू कि रहर के खेते में पता नहीं लोग रहर हिल्लत रह, का करत रह ना? हाँ, तो ही झगड़ा लगेले, तो ही कहले रहलू, जो रहरिया ले खेतवा में। अरे, झूठ बोलत है ना, हम कुछ ना कहले रहली है। खा जा कसम तू। खा जा कसम कि ना कहले। तोहार कसम कि हम कुछ ना कहले। देख ला, हम मर जा तो रड़ुआ ए, तब एकर मतलब तोहई झूठ बोलत हो। हाँ, हमका शौक लागत है, काहे ना? सुना पहिले, तू उनकर काहे कसम खइलू है? तू अपन खा, तू अपन खा। चुप रह, पेटा भर के कम बोला। काहे, काहे बोली है ना? हाँ, एक जने बोला का? तोहार कसम खात ला हो। आपन खा, हमसे ठीक ना खाई, समझलू कि ना? हे दीदी, तोहार कसम खात ला, जानू? हाँ, हमें पता सही कहा थी। हाँ। मतलब हम झूठ हो गइली, एकर विश्वास हो गल तो। तोसे हमसे झगड़ा त ई बता दे, बर्तन ना माजबे, कुछ ना करबे, करबी का? का लेके आली रे? कुछ ना करब। अब ले ना कुछ का ताली का कइले है बता? तू जा करबू त हमहू करब, ना करबू त ना करब। ठीक है, हम बड़ जेठ डूडू जौन के बियाह गवन देले, तोहरा लोगन ना करबू, जिंदगी भर हम बुढ़ा जाबू तो लोग हम काम करत जाबू, उमरदार होब ते। त का हम बुढ़िया हो गइली है का? कि हम चाहे हमारी चली माजी धोई साल भर भयल, अबहीं तू काम करबू, अबहीं 5 साल तक तोहार काम पतोहिन के इहे फर्ज होला कि छोटवार देवरान के कि सब संभारे घर दुआर। साल भर बिटिया पतोह घरे में रहनी, केहू के ना देखली, ना अच्छा, ई बतावा रमेश भैया, तू ई बतावा, अगर ई घरवा में ना करे तो बहरवा के गृहस्थिया करी? ई बतावा, तू तो निकल जाला काम के चक्कर में, तो के करी? सही कहा तू भौजी, सही कहा तू। घर में काम ना करती का तू? घर में ना करी, के करी? घर में काम हम करब, बहुत करब, झाड़ू करब, बर्तन करब, तोहार गोबर ना फेंकब, तोहार साड़ी ना कचारब, ई कुल ना करब। काहे करी? अच्छा, ई बतावा, अरे, बड़ भौजाई हन, कह देबू त का छोट हो जाबू? बड़ भौजाई कहिया लैट्रिन में पानी भर तो चलो, लैट्रिन में पानी भरा। बड़ भौजाई तो उनका गोड़ो हाथ करा। ई ना भर देबू त का छोट को हो जाबू? हाँ, छोट का हो जा। हाँ? ना कर, जब तोही करवाई बा, फुकौनू नहीं तो सब ए ना भौजी, करी। भौजी रे, ऐसा ना हो ना। हाँ। कि भौजी तो रंजना, इशारा में लपट गई, नहीं तो जैसे ना तो कोमा में चल गई, तैसे देख ला। का कोमा में चल गए? तोर बतिया भौजी, सुने तोहार बतिया सुन के चिंता में होइ गई। अरे तो जमीन खिसक गई, छोट हो केतना लड़े थी, ये हमार सास बना थी, आज तक तो खटरा ना करी, ये माई हमार बना थी। अटरा खटरा जाए भाड़ में। देखा तोरे माई आइल बन खटरा के लेके जोड़, एन हमार सास बनिया, मेरे के सास बहिन हमारे इनके चलिए बना के खियाई। अब तो ए, सुना पहले। हम ना रहब। ए सीमा, के करे अब तू बहुत ज्यादा बोलत हो। झगड़ा तू लोगन करेलू जा, खाना पीना ना ढंग से बनावे ले जा। कहाँ बनौले है? जहाँ रहबा वही में रहब। हमारा लेकर हम ना इनके में रहब। देखी, लेकिन कुछ हइया ना बाटे, इनके में कहाँ रहबू, ई बतावा। बतावा का ये नहीं के बूढ़ा, ये नहीं के खाली पैदा के लेन बूढ़ा, बूढ़ा। नहीं के आदमी कैले हवन। बाबा जी घंटा के ले आए। अरे, वन बड़ भाई रहलन, उन्हा कुल बनौले हन, उन्हीं के कुल बनावल तो बा। तो का तू भौजी खिलावत रहला का रात दिन? हाँ। भौजी खिलावत ना रे, भौजी हमें खिलावत रहल, हम छोट के रहे, हमें पढ़ौले से लिखौले से कुल कैले। दिन से तू कैला का? तोरो माई का अपने देवरा तोर भौजैया खिलौले रहे का, ते बतियावत ही? सब अपने घरे के मनसेधू के राखे लगत, कमन विश्वास रह जाए, तो हो राखी काली का? तो लोगन का कर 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 सुनत हमार खोपड़ा गरम हो गया। ते सिखले रह, बैठ के सीख, ये काम दे, बैठ के सीख ते। हाँ। सीख ही सिखावत है, पगड़ी बांध के जइहे। जो ते, जो बढ़, जा तू बढ़ा, जा निकल यहाँ से। हाँ भैया बतावा, ई बतावा, केतना तू कैले है या केतना तू बनौले है, बताओ, वहीं से बांट दे, हम पंचायत बटोरी। हम तो भाई, सुना, ए भौजी, अबहीं हम, अबहीं आज तक हम 1 रुपया कौनो काम ना कैले है। 1 रुपया का ना कैले है? नहीं। तो का अगर बियाह कर लेला, मर गलो तो रड़ुआ तब। कैसे रड़ुआ मर जा? कैले है ना? हमरे साथे। तो तोहरो तो मन रहा कि चलिए जौन है लब से बियाह करके उनके लगे रही। हाँ? तो लगे रहा, हम का पता तू तोरे कुछ ना, तोरे आग लग गल हुए। अरे तो खेते कियारी और घर दुआर ई कुल, यह कुल के जरूरत होला बियाह कइले बा। लेके जाइए, अपने मन के हन गोड़वा निकाला तू। नहीं, हम ना निकालब जब तक भौजी ने कही, हम भौजी की बात मानब। हम चल जाई। कैसे जाबू? कैसे जाबू? कैसे जाबू हो? वही के जाइए, जाने सही। गोड़ निकाला, तोहार गोड़वा काट लेब हम। उ तो फसल रहबे। अरे इतना हिम्मत है, हमार गोड़वा केकरे चढ़ौले में इतना बोलत है यार? केकरे चढ़ौले में बोलब? हाँ? आइल हो हमें सिखावे। नहीं, हाँ? तो हम तोरे आगे आइले, लेके आइल तब आइले, भाग के ना आइले। ठीक, हम लिया आइल है, लेकिन भौजी पहले से आइल हो तोसे। तो भौजी पहले कहीं हम बाद में आइले तो भौजी एक रख ले होता, तब तक मेहरी के शौक लगल तोके। ई का कहत हो? कायदे से बोला जल्लू ना। जवन देखत ही तब कहत है ला कि अपने भौजाई के पार भर ना लड़ा था, तू भौजाई के का मिला था भौजाई से तोके? भौजाई हमें पढ़ाए से लिखाए। हाँ, भौजाई तो पढ़ाई लिखाई, मेहरारू आए एक दूसरे का अपन इज्जत और साथे बेच देला, तो मेहरारू का कोनो इज्जत नहीं। तू तो अपन बेच देलू, का छोड़लू का? ए, चुप मार के रहा, हम अपने आदमी के साथे जिस जौन मर्जी तौन करीला, जही के मर्जी ओही के मत लगा, मैं भल बता देब भैया। का बतैबू? पहले अपने का तू करा, दूसरे के बतावा जिन। सरका ता, अब वो एकदम बराबर बैठा, तब तो ना समझ में। या बोला, बहुत बर्दाश्त कर लिया, अब लड़ कुलही कन, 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 लड़ के मर जा, छिनरी ना अपने घर में लड़। सुधार ले, उल्टा सीधा गारी देत है, नहीं हम गारी दे तो मत कह। तो हाँ, हम सुना, तोके जब हम कह दे कि देख, जाए दे, तही नरम हो जो, भौजी को बोले दे। कैसे नरम हो जाए? ना नरम हो। ना नरम हो जा। नहीं, ना जो, हो। लड़, लड़ वहीं। हम दू टका, वो दू टका, हम चार टका, एको ना कम हो। कैसे कहा? तो बोला लायक कहिए ना आए, तो कैसे बोलत है? सही करत ही। सही करत ही। अच्छा, ये बता, है, सुन, सुन, है। खबरदार से हमार लड़का में अरे, सुन। तो खबरदार से मत कुछ बोले। रंजना अरे, वो बतिया सुना रे। रंजना तोके कैसे गलत बनावत है? अब ये तू सोचला, रात दिन तोरे साथे रहती, रातों रहती, दिनों रहती, उ कब हम अरे, मेहरारून कौनो भरोसा ना हो। ना भरोसा है ना। मेहरारू नखुरा ना रहता, हगा खाई ले। ना भरोसा है ना? नहीं। याद कैले रहता। का याद कैले रहे? हम याद कैले हई। हाँ, मेहरारू धमकी देत हइन हो का कह जाओ के भगवाने जाने। पहली बार सुन लिया। तो भगवान जानिए, तू का का भौजाई के साथ गुड़ खिलावत है? भैया देखा, उल्टा सीधा। साथे सुना, रहरी में हमार भौजी बोलाए रहल, एक बार पहले रहल। ई का बोलत हऊ? हैं? रहर कटत रहा। रहर कटत रहा। बीच में हिल्ली कैसे? रहर किनारे। अरे, रहर कटी त हिली ना, बिना हिलले रह जाई? किनारे। अब बीच में काहे हिलत रहा? बीच में घना रहल। हम आवत रहे, भौजी काटत रहा रहरिया। ई देख तो वही में एनके तो भूत चापाला, ई तो बहुत बड़ी अपने आप के विश्व सुंदरी भूत धइले, तो तू रहरी के ना जाबू, खेते में ना जाबू, कियारी में ना जाबू, गोरू चौकर के ना हगनी मुतने का करे, अब का उपारे आलू का आएंगे? हम आइले सिर्फ अपन आदमी संभारा बदे, अपन घरे में रह के, घरे में सुन, घरे में रह के चार ठे बर्तन माज के, हाँ, बड़की चौधरियाइन भइल हो। हाँ? अब सुन पहले। भौजी जौन हो काटत रहल, और हम सोचे बीचे रहरिया में कहीं चल जाई, भौजी के लगा, और बोझवा जौन हो उठाए दे। अच्छा, भौजी का बड़ा पल्ला कसी होता, भौजी का तकलीफ है, मेहरी के ना तकलीफ होता, जे जौन मर्जी भौजी आई लाल पहले हमें संभाले। पहले मेहर का तो और मजा आवत बा। कहतन भौजी मत संभर ले। भैया, काहे ना संभाली? खाना पीना, हर चीज। हमारो बात सुना। ठीक है। बाऊ मर गए ना, माई मर गए ना, इतना तोहार उमर ढल गल, अब पढ़ौरी अगर रखले होए तो तोहार बियाह काहे करी कि तोहू अपन चेता, तोहार नौकरी चाकरी ना मिले, इतना पैसा लगत हउवे। तू पाँच नौकरानी चाहत रहत हो ना कि बियाह करके लेके त नौकरानी फ्री का मिल जाई। हाँ, मौज तो हमारे साथे उड़ाई है और कामू करी, मतलब हम बेवकूफ रहली, हम सब कहले, बतौ तो कैसे कइले? अरे, ए खटरा। तो लोगन के दे, मन ए खटरा, कहाँ गइलू? तुहाँ तो मन कहत है नहीं, वहीं से टकर के खींच ले, छिनरा। ये अरे राम रे। अरे भौजी, माई गरियावत ही। अरे इतना लड़त ही। आई हो मैया, देखा कुल देता। हे भैया, तोरे घरे रह, देख लो तुम्हारू का, भागे से। इनके घरे ना होला लखत है। अपने मेहरारू को दाम हाँ, तो तोलोन पंचायत बटल है, तो गाँव पंचो अइबे करी। अच्छा, तै बता, तब ढेर पढ़ल लिखल है घर में, ठीक है? ई बता कि हम बड़ जेठ है, हम ज्यादा करी कि हम बियाह गवन के लिए आली थी, घर में करी ना तो ई करी है, ई करी है, तू का करबू? तू तो जैसे हऊ वैसे रहा। हम ना करब। हाँ, करिए ना। सुना, बर्तन माजत ही इनकर नाम हो, तो कपड़ा के चलते कदिन हम करत हई, खाना बनात हई तो ननद से कदिन हम करत हई। जब तो इहो कह देल कर हम अपने आदमी के लगे सुतत हई, इहो बता देल कर हम देवरा के लगे सुतत हई, इहो तो कहा के चाही। काहे ई ना कह देन, इहो कहा ना। ई का बोलत ही रे तै? जौन बोलत सही बोलत हई। भौजी के लगे सुतब हम? जैसे बर्तनवा के नाम करत हई, कमवा के नाम करत हई। भौजी सुना पहले, केहू रहल होई, सुन पहले। भौजी सोचले होई कि बताए दे ताकि हमार नाव होए, हैं? नाव के मारे तो मरत है भौजी। हाँ, भौजी अपने घरे का, ए भैया, अपने घरे का तब हमार इनकर का बहिन कहा दिन मालूम हो? अरे, उ कुजात ह, ओकरे जांगर ना ह, मलिच्छिन ह, कुकुर ह, भिखारी घरे का ई। तोहार बड़की दीदी फोन सुनले रहली? यही हम बर्तन तोहार बड़की दीदी फोन कइले रहनी, कहनी, "ए भौजी, जब से हम बियाह शादी भइल, तही माई इतना फर्ज निभावत।" कवन गलत कहले? नहीं, नहीं, सही कहा। हम का कर दी? हम बर्तन माजे ना तू देखत है, खाना बनावे ना देखत है, झाड़ू पोछा कर ना देखत है। नहीं, उ तो देखता है। तब कैसे ही कहते हम करत है? दीदी से कहते कुछ ना करत, खाली दिन भर रील बनावाला। कहिया हम रील बनाव देखले है? देखले है, बतावा? अच्छा, ना देखले रहल, लेकिन तू कहिया हमें देखले रहलू भौजी के संगे? अच्छा, सुना पहले, सुना। हाँ? परसों ये रील बनावत रहलू। एकर आदमी है, सही बोला। हम तोहार आदमी है। हमार होता ना तो हमारी ओर से बतियाता। हमार है ई ना, जब तय जब कर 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 रोज भौजी झगड़ा करबी, गोड़ धो के पी। गोड़ धो पिए कहत है हम। अरे सुना, गोड़ धो पिया ही के पड़ी हो। का चीज का पिए हो? सास और जेठान के पदवी बड़ा होला, सास लात मार के भगावे ने, उनके हिस्सा में रहबू, सास के आगे तू झुक के रह के, ई सामाजिक हो गई स्थिति, ई पूरे विश्व के स्थिति। हम मतारी अगर तू अपने हिस्सा में रखिया, तो बेटवा के झुकना ही झुकना है, पतोही के झुके खोए जाओ रहबू तू। हम ना झुकब, ना, सही कहा थे भौजी, सही कहा थे। चली, लेकिन तब ई छिनार बदमाशिया कहा थे हम दूसरे के चल जाब। छोड़ा एके तब। जब हम जाना थे देवरवा, जब वही तोहरा चक्कर में बात हमारे जो बुजरी भाग यहाँ से, भाग बुजरी, भाग, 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 भाग यहाँ से बुजरी। तै आइल ही जौन हम सिखावे हमरे भौजी के अथुआ बतावत है। जब देखा तब हमेशा दांते, दांते सियारत रहनी, जब देखा तब हमेशा दांते सियारत रहनी। मार के मरवावत है। इधर, हाँ? इधर, इधर। चाहे छोड़ा तो से हमसे, हाँ। ए भैया। बोल, बोल। ऐसा ना हो पंचो, मेहरारू लड़ा लगा ना तो यहाँ से निकल ले। आप कौनो झगड़ा लगा के तुम भगावते तै छोड़, तै छोड़। मारा, मारा इनकर मुँहवा एकदम लाल कर दे। अरे, अरे, जनवा, अरे, हमारे बार ना हरे, तनी, तनी, हाँ, तनी, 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 हाँ। मारा। तनी, तनी, हाँ। हमार, हमार बड़ी, बड़ी बार ना, नकली बार, हम फरियावे का ना, खड़ी हो। ए, नकली बार लगैले हैं, नकली बार। खड़ी हो रे, खड़ी हो। ओ, देखा है, नकली बार लगैले हैं। अब तू का फरियावे? तारे के घोड़ा। हाँ, फरियावे। अरे, हमार ए, ए, ये कैसा? तै भाग, तै, तू नहीं कराएगी, तै, तू नहीं करा। मारो के मार, बहुत ज्यादा आई गई है ना। ए, जा दे, जा दे। अरे, आय। हमर बार छोड़, बार छोड़, बार, बार छोड़। हे भाई, ए लोगन के झगड़ा में हम हुए मराई जाबे। छोड़बे कि नहीं? भाग ले यहाँ से। छोड़बे कि नहीं पहले? अरे, ओसे, ओसे लग जाई, ओसे लग पानी पिया, पिया। ओसे लग जाई, कहत है। क्यों छिना? हाँ। ले लग जाई। तो कब तू एक मरवा के भागत है यार? आ! ले, ले। आई हो, आई, आई, बहुत मारबू। अरे हम बहुत मारबू। कहला रानी, लुग्गा उठाए के मारा। उधर भी लुग्गा। आ गई लो। बार छोड़। ले। छोड़ दिया, हाँ? छोड़ भी नहीं, पहले बार छोड़, बता दे तू। हाँ, बोल। बार छोड़। हाँ, बोल। आय, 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 आय। बहुत मरली। ले तनी काके तहूँ खा जो। अब छोड़ दे। अरे, उसे लग जाई रे। कैसे लग जाई? आ! कैसे लग जाई? ले। अरे, हमारी, ले। वो तरी डह पर तार माई दूध ना पीउले। अरे, छोड़ दे हो। आ, अरे, यहाँ, यहाँ, सुन, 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 सुन। अब आ, अब आ। ए रमेश भैया, कहाँ थे आज? सुन ला, सुन ला ना, अब्बा हम घरे से अब्बा बेइज्जत करके अब्बा हम भगाए घरे में से। का भल भौजी? अरे माई, ए का भल? एक तो हमारे बार ना। हाँ। मार देले। के मार ले से? तोर मेहरारू। हम कहत हई, जब तू एतना उमर होइ गइल तोहार, हाँ? तू तई से नरमे रह के रहतू काहे न? ये तो भगवती ले जा, हम मर के गई, मलकिन भय नहीं। हाँ? और तू कहत है कि नरम रह के, नरमे के चक्कर में मरा जाला सब। तब अब हाफत हऊ, हाँ? हमार बीपी का करी? मरब तो हम तोरे भैया के फोन करके मरब। ई है सीमावा, ई है रमेशवा, दोनों मरने देखा कहीं लगी ना। चला अच्छा जा, जा भैया के फोन कर दे, हम देखत हई भैयो से बतिया लेब हम, हमहू देखत हई कहाँ गइलीन है। फुकौना लेके भौजाई के रहा, भौजाई के सुता अपना ही बसा के। जब रात के ना खोजे तब तो समझ में आई। अब कुल भाई के अपन लिपस्टिक, अपन लिपस्टिक भाई के हम एकदम रखी नहीं रे बाबा। का रे सीमा? ऐसा, सुन, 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 सुन ले पहले, सुन ले, सुन ले। नहीं, ना रहो। यार, सुन पहले। नहीं। ये देख, चल, भौजाई रहा, ओकरे अथुआ झगड़ा होइ गए, हैं? लेकिन अब तोहार कुछ न कहा, हैं? हम रह बना। नहीं, नहीं, तू रहा, जल्लू। नहीं, हम अरे, तू सुन ले। लेके रहा है। अरे, जाए दा, गलती होइ गई, अब कहा था मैं, अब मान जा। बार बार पर मर ले ना। नहीं, अब न मरिया, मरिया तो हम आई, हैं? नहीं, हम तोरे सामने बार बार मार दे ना, पलटा से मार दे, मेरे घाव में पीट नहीं पूरा। अच्छा, चला, अब न मरिया, हैं? ठीक ना, है? हम ना रह बना। नहीं, नहीं, मान जा। अब तू रहा भौजी के लेके मान जा। हम खराब हो अरे, तू हमार बढ़िया रानी हो ना। ना, हम तार रानी नहीं। नहीं, नहीं, पर हाथ छोड़ो, भौजी का हाथ पकड़ा अपने। नहीं, अरे, तोहरा हाथ पकड़ा नहीं। तो अच्छा, भौजी भौजी नीक कहा, नहीं, चिकन यार, कहा। खाओ तो करिया खाओ, का करी? उना लिखा? नहीं। हमसे तो प्यार ना करो। अरे, तुमसे बहुत प्यार करीला, नहीं। हैं? बहुत प्यार करीला हो, ना, लल्लू। दिखावा ए लगा सीमा, सब। ए सीमा, मान जा। हम ना, हम जा। नहीं, मान जा, हम मान ना जा। रहा, हम रहा। अरे, मान जा भाई, मान जा, हैं? नहीं, हम रहा ना। जा, जा, मान जा, हैं? त अलग लेके रहा ना? हाँ, अलगे रहा। या तो अलग लेके रहा, और नहीं तो हम लेके कतो परदेस निकल जा। ठीक चला, है? चला, परदेसा चलल जा। हाँ, चलबा ना? हाँ, चला। अपने भौजी के कबो फोन न करबा ना? नहीं, ओके, और ना फोन त्याग के पड़ी तो। एकदम त्याग देबो, उनसे हमसे का मतलब हो? तब तक का हैं? हमरे भौजी के गोड़ धो के पी, कपड़ा कचार। देखा, भौजी पहले धैले रहा, लेकिन अब भौजी इतना मरले सो है, हम बहुत मया हमरे लगत है तोहार। अच्छा, ई सही, ई सही सही बतावा, उ रहरिया में का करत रहा? अरे, रहरिया उठावे गल रहे भौजी के। नहीं, भौजी के साथ कुछ ना कइले रहा। ना, नहीं हो। हमार कसम का। अरे, हम कहा था नहीं, तो तू कइले है। नहीं, ना कइले है। ना कइले ना? नहीं। झूठ मत बोल, तो काहे कसम ना खाले, ना कइले ना? कसम किरिया बहुत बड़वार घटना रहा है, जब विश्वास वहाँ न जमे, तब कसम खाए जाला। हमार ना, हैं? हमार विश्वास ना जमे। तोहार विश्वास जमत हो। ना। अच्छा, ये बताओ, रात दिन तोहरे संगे रहत है, हैं? वहाँ बात है। रात के हमरे साथ रहते, दिन हमरे भौजी के साथ रहते। मान जा, मान जा। अच्छा, अरे मान जा, मान जा। हम छुआ मत। मान जा, मान जा, अच्छा। चला, अच्छा, ठीक है, हुआ। हाँ, मान जा, अब कबो ऐसे ना करब हम। हाँ, तो ठीक है, चला घरे चली। चला। चला। चला।